से चार बिटिनी लिया लेबै। तोरो जैसन को बहुत मन से हाँ, जा, निकल। तोरे भाई के कपड़ा तक हम धोई थी। भौजी भी इतना के एक गठरी लाद दे रही नहीं। हाँ। जान ल तीन जगह भात सोहतात सोहतात गए। अरे एक ही भाई बेचारा दिन भर खटई और दिन भर तोहर सबके छोड़ भरत रहे, तू सब रड़ुआ सड़ुआ रह जाबा, हरदी उर्दी न लागे तोर सबके गाड़ी में। सोचत ही ना गेहूं बनाई ले और नहीं भेज देवे, ले जाई चक्की पे ना पिसाई ले, यहीं आटा खतम बाटे, पता ना कहाँ बाटे घूमत हैं। कहाँ गा हैं, गाँव गाँव दिन भर घूमत रही, आज लागत कामे न जइहीं। अब तक आए नहीं, पता नहीं कहाँ गा हैं। न इनकर एको भाई न सुने, उन्नो दिन भर खाई खाई घूमत रहती लफेरा जैसन। हमहिन तो ये घर में ज्यादा खाई थी ना, हमरे तो ज्यादा हिस्सा बा। का हो, का मार बरबरात या? आइए। हाँ। कहाँ करे हाँ? गा रहे तनी गाँव गाँव घूमे। का करे गाँव में घूमता? घरे काम धाम नाई बा का? अरे चार मनई से गाँव देश में जानत या मिले, व्यवहार से व्यवहार बनाए रहे चाहिए। बहुत व्यवहार बनावे चला हो गाँव देश में। ऐसा है ना, हाँ। हम जाते ही कामे पे, पता नहीं भाईवन का हमरे ना खाना वाना भी बना के खियाई दे, हाँ। काहे आज इतना लेट कामे जाता है? लेट हो गया तो जानते ही आप गए रहे, चार मनई मिल जाते हाँ, वो चार ठे बिटिनी मिल के मुँह लड़ावत रहा होगा। ए, दिमाग ना खराब कर। हाँ। अब यार दोस्त है तो का हमेशा हुए सक्के ही रहा था बिटिनी, बिटिनी। तो वो करे जावे करते गाँव में, वो का करे जाते, हम जानित नहीं का? बड़की जानत यह कि अब का कहता, भैया के तोरे ध्यान देही, खिया पिया जाही। हाँ, तनी खिया पिया देहु, अब तोरे सहारे तो है ना। हम ना तोर भाई उनके ना देख पाऊँ ना, लफेरा से घूमत इनके, उनके पीछे पीछे दिन भर भूखे कुकुर जैसा। अरे तो एक ही मेहरारू घरे में, उ ना देखी तो के देखी? तो चार मेहरारू लिया ले ना, उन्हन के कब बियाह कर, लड़को रह जाबा। होई, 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 समय आवे दे। समय आवे दे। हाँ। आज बड़ा भइयो भइयो करता है ना, कल के जब भइयन आपन आपन चूल्हा अलगा लेही ना, तब तुम्हें पता चले। अरे एक दिन सबके घरे होत है का? कौनो नई बात ये का? हाँ तो कह दे आपन आपन कमाई धमा जाए कि पूरा घर के खर्चा खाली तू ही उठाउबा। हाँ, देखा अब उन्हन छोट छोट हैं, सब लाइन पर लग जइहीं। कहे रहे हैं कि जो ना एक ठो मैं बड़े साड़ी ले आ, कहेन हमरे पैसा नहीं करो, छुन्नी छाई ले। अब भाई भी ना तुरंते गन चारों भाई के एक सेट कपड़ा खरीद ले आए हैं। टेंशन ते जिन ले, चला बनारस, बनारसी साड़ी देवाओ। हाँ ना, दिगाड़ू बनारस जावा तू बनारसी साड़ी देवाओ। लिया चला वही ना, बनारस वाला रसगुल्ला, कचौड़ी सब किया, सारी इच्छा तोर पूरा पहले की पुल्ली खरीद दा, कबो हमरे नुकुरम पुल्ली ना रहत, हमेशा छूछ रहत। का करे रे? का करे रे? हाँ, टूट गया और का करे? ए भगवान रे, एक काम कर। का? आज के दिन ना निमिक सीकर डाल ले। तार मुंह डाल ले आज के दिन। डाल ले, हम ले आके दे देबे। ले आके दे देबे। तोहरे कबो जुहाबे न करे, तू देबा कहूँ। अच्छा, हम जात हई कामे, हाँ? जा, ठीक बा। ऐसे बरबरा जिन करा, कहूँ आवे जाए को। तनी ढंग से काम करे, आज लेट जाता, लेट आया ड्यूटी से, ना पहले चलावा। गेहूं बना रहे, अब पिसावे लेके जा। हाँ, तू रहा तो मनहन के भेजब ना, लफेरवन जो घूमत आए। ठीक है, जाता है। जा, ठीक बा। का हो भौजी, का करत बाटी? भाई, अरे बाप रे। ए भौजी, फिर क्या आपको थकाई लग गई है? खाना वाना दे, खाई हुई दे। का कहे हाँ? अरे खेल के आवत है, थक गई, लावा खाना दे दे, खाई के सोई और का। तू खेल के आवत है, थक गा। हाँ। भौजी तुम्हें खाना दे दे, खाई के चारों टाइम खेले के सोई जाबा। ए यार, भैया देखा था। भौजी जब देखा यार, एकदम चढ़ी रहा कपारे पे। अब चढ़े रही है। नदी गाड़ू हरे, कोनो काम धाम बा नाई, तोरे सबके ही बताओ, शरम लाज नाम के चीज बा कि नाही बा? तोहार एक ही भाई बेचारा दिन भर खटई और दिन भर तोहार सबके छोड़ भरत रहे, और तू सब दिन भर आपन लफेरा जैसे पूरे गांव में लखलखा घूमत रहा, दुआरे दुआरे के करके का होता है, का नाही होता है ना। ये दोनों जने पास काम बा। भौजी भैया कहाँ गए हैं? कहाँ गए? मरे बिना भैया कहाँ ड्यूटी और कहाँ गए, ना जानता कहाँ? हमका सनी मालूम ही नहीं रहा। हाँ, तो कैसे कहाँ मालूम? तू सब तो गा क्रिकेट खेला था, कहाँ से मालूम होए? अरे भौजी, ये लड़का है, ये बे खेलत ही। हाँ, तोहार प्यार दुलार मिलत रहा, खेलत गुलत ही। हाँ, तो भौजी का प्यार दुलार का तुम्हें जिंदगी भर मिले का? तू सब रड़ुआ सड़ुआ रह जाबा, हरदी उर्दी न लागे तोर सबके गाड़ी में। अब जब होई तो होई भौजी, अब वहीं का। आपन बियाह कर, जब भौजी के बस के बनाना है तो सब जना खियाई। चार ठी पिल्लुअन पाल ले हैं, हमरे जीव बवाल कैले हैं आए। कह भैया, देखत है, अपना सरे पिलवा होई गे। अब पिलवा हो ही जाएगा। सुना, अबे खाना बना ना बाटे, समझा? एक गेहूं बना के दे देता है, चक्की पे जा तू गेहूं पिसाया हुआ, और तू जा खेत गोड़ ला, समझा? ई वाला काम नाहीं है, बस खाए जाने सोवे जाने। अच्छा, ई वाला काम नाहीं, ई वाला काम तोहर बाप आई करी का? ले भाई, वाह। का? अरे छोड़ा भौजी, रहाई दे उनका, हम लइ जाते पिसाई आवत ही। नहीं, एनहु जा गेहूं, तू गेहूं पिसा लेना और तू जा खेत में कोन गोड़ ला, समझा का? फरुआ तक उठाई नहीं पाए, चली यहाँ। खाए जाना था खाली बस? हाँ। नहीं, जरूरत ना है ना, जा खेते में सीधे से। और बा तबे खाना मिले, आज खाना बनाउब ना हम, नौ चला गए ड्यूटी बिना खाए। ना, तो भैया से बताइ दी। भैया के सामने अगर मुंह खोलत गया ना, तो तोहार दोनों जगह मुंह पकड़ के ना, एकदम लड़ाई फोड़ दे, बताई देता ही। का यार भाई, चला ठीक है, तू जा जौन करत हो करा, हम जाते ही पिसनो उसनो हम पिसवाई कुछ देते ना हैं। करब, हाँ, चला हम गेहूं देता ही। दे दे। चला बैरे हम गेहूं गठिया के देता ही, जा, बैरे जा। तू जा खेते जा। अरे तो खानो वानो कुछ मिली नहीं भौजी? खाना बनाओ। बासी तवासी रोटी कुछ नहीं ना। अरे बहुत तेज भूख लगी है। वो कुकुर घुस के खाए ले। अरे वही दे दे, खाई ली, भूख बहुत तेज लगी है। कुछ बचे ना, का दे तो खाए बरे। कुछ नहीं बचा है, तनको नहीं बचा हमें। जल्दी खाना बनाओ ना, जब ज्यादा मुंह ना फिरवाओ हमार। दिमाग खा लेता कर, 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 चला भाई, चला। जाओ, हटा। हाँ भाई, कुछ बिना खाए पिए तांवर आवत गया है भाई, उठे नहीं पावत। हाँ, तांवर आवत के खेलत है, तब तांवर नहीं आवत, तब वही तांवर तो सबके आवता। तांवर के बाद पावरो हुआ, एक एक टाठी खाई ले बताओ। भौजिन के खाली दिन भर चूसत रहत जात जात ही। जाई गेहूं बोरिया में भर दी, जाई पिसावे। आवा। बैठ। तो भैया खेतवा में गए है? हाँ भैया, खेतवा में गए रहे, एक बीता गोड़ी पाए बस। एक बीता गोड़ पाया? हाँ। हमहू भाई, भौजी इतना के एक गठरी लाद दे रही नहीं। हाँ। जान ल तीन जगह भाई सोहतात सोहतात गए। भाई चक्की पर रख के चला आए। भाई एक बात यह है, भौजी खाना पीना अपना सबके टाइम टाइम से ना देती ना यार। अगर भैया टाइम पे दिए होती ना, आज जौन एक बीता गोड़े ही ना, 10-12 बीता गोड़े होई। का करबे भाई, अपने सबके अगर माई होती तो ई दिन न देखे के पड़त। भैया रहती तो भौजी खाना पीना देन नहीं, लोलो पोचो कहीं क्या पे वही बिजी रहती। अरे दे भैया, देखा था खाना वाना ना देते, हमारे शरीर कैसे हो गई है। सही कहा था भैया, का करबे आप खाना का बताई? भाई पियास बहुत तेज लगी है यार। चला भौजी से मांगा जाए। अरे भौजी न देंगे हो, वहीं कहीं है, कहा गई? थोड़ा जाएगा। का हो? हाँ भैया। का होता है? कुछ नहीं भैया, बैठे ही। और चला। तू सबे बैठ के कवन पंचौरा फाने आया? कुछ नहीं भैया, भूख बहुत तेज लगी है। भौजी से खाना मांगत रहे हम सबे, भौजी कहिन खाना नहीं बा। खाना नहीं पाया? नहीं भैया। नहीं देहन। अरे अबे तो खाना काहे से हम बनावत रहा, हम कह के गए रहे। लेकिन भौजी हम सुबह मांगे लगे तो कहिन कुकुर खाना खाए डैस। देबे नहीं भाई। हाँ। बसियो ते बसिया नहीं दी। दाई देही हो। सही कहा था। हाँ। तो खाना नहीं पाया? नहीं पाए। कहिन कि जा खेते में गोड़ी आवा। हम सही बात एक बीता गोड़े है बस। हम गठरी दे दीन, चला गए, अपने पिसावा भैया तीन चार जगह सोता सोता गए, भूख के मारा कुछ काम करे के मन नहीं कहत रहन। और साइकिल रही पे नहीं ले जाए पाया है? भैया साइकिल ये पंचर हुई गिरी गए देखे तो। अच्छा। तो जात रहे सबेरे ले ले होते, पैसा बनवा ले होते। भैया ओकर पहले देखबे नहीं भे, ओकरे आए जब तो भौजी कहे लगिन तो गए देखे तो बिगड़ गिरी, हम कहे मुड़ो वैसे ले जाई, नहीं भैया ये कहीं उन्हों बोली हैं। अच्छा रुका, ठीक है, चल के पूछा था ना। ठीक है। चला ठीक है भैया। ना आया तू लोग ना? नहीं भैया, अब भौजी सराम से कहा नहीं, कहूँ कामे धामे चला गए, हम खानो पीने ना मिली। भैया जान ला भूख के मारे एकदम हालत खराब ही है। भौजी खाना उना दीन नहीं, कहीं कुकुर खाना खाए रहे है। ए भैया, ए कुछ बताओ जी, नहीं तो यार भौजी मारे अपना दू जने। हाँ, तो का बात करता है यार? तू लोग खाना नहीं पौते? नहीं भैया, भाई बस पूछ ले हमरे चाहे। उ तोका बेटवा के नहीं उन्होंने माना था, तब तू लोग जब तक आप रहा थी ना, तब तक जो ना है माना थी, चल, आप बहरे चला जात, हमका से बहुत मारा डांटा थी। खाना नहीं मिलता है। सही बोला था ना? भैया, चला पक्का ना? भैया, पक्का। चल, तई पूछी तो उनसे हम। भौजी पूछ ले। अगर गलत निकली बात, तो समझ ले। हाँ, ठीक है भैया। हाँ। ठीक है भैया। और चिमिरकी तू सुन ले। हाँ। हाँ, अगर गलत कौनो बात भाई, चला ठीक है, गलत भाई दो चप्पल मारे। हाँ, ठीक है भैया। जाते हैं, अबहिन पूछी थी हम। ठीक है भैया। कहो भैया, तो बताई देवा है, कहूँ भैया बिगड़ेन तो भौजी अपनों से खूब बहुत बोली हैं। आ तोहिन तो पहले शुरू करे। का करा जाए भाई, भूख के आगे अतरी पतरी अंदर घुस गए है तो कुछ तो बतवाई पड़ी यार। अब का करी यार, मारा ही ना। मान ला। चला, जवन होई देखा चाहिए, ऐसी बड़ा कष्ट अब कुछ न मिली, जवन होई होई। मान ला भौजी झूठ बोल दिहैं तो भैया अपने लोग के ऊपर टूट परिहैं। हाँ, चला ठीक है, चला जाता है भाई, चला, जवन होई देखा। केकर फोन आवता? माई क फोन आवता। हेलो, हाँ माई, गोड़ लई परत ही। ठीक बा। का बताई माई, जौन एहन चार ठी देवर आहे ना, हमार एकदम से जीव उबिया ले हैं। जान ला ना, उन्हन जीव इतना उबिया ले हैं, कौनो कहीं दे दे तो ऊ दे दे, कौनो खाना तो कुछ, हमार एकदम से जीव उबिया गया। मन करत है ना घर ओर छोड़ के भाग जाई यहाँ से हम। पता नहीं का हमार बियाह के तुम फंस गया एकदम से, समझू। कही थी छोटा परिवार सुखी परिवार, छोट परिवार में बियाह करो तब नाही सुनू हमार बात। का रे? ठीक बा माई, रख फोन, हम बाद में बतियाई थे। ठीक बा, गोड़ लई परत है। ई बताओ, तोका हम कुछ कह के गए रहे ना? का कहे रहे, हाँ? कहे रहे कि उन्हन के खाना पीना बराबर से दई दे। तो खाएन तो उन्हन खाना। और उन्हन बैठ के वहाँ भुसुर भुसुर रोवत आए, आज कहेन भौजी खाना ही ना दे, और तू कहा दिया खाना खाई लेन। उन्हन के हम खाना ना सुबेरे देहे, खाएन पियन, आ चला गए मैच खेले। वही आएन हैं, हम डांटे हैं, हम कहे तोरे भैया अकेले काम करते हैं, तनी मनी तू सब कुछ करवाई लेवा करा। तो वही हमरे ऊपर चिल्लाए लागेन हैं खूब, और डांट दे तो वही बरे रोवत रहन, तो उसी झूठे झूठे भरत आए कि हम ऐसे करन वैसे करन। तोहे विश्वास बा हम कह सकी थी, इन्हें कितना प्यार करी तोहे ना पता बा। अरे हम कैसे मान ले, उन्हन भुसुर भुसुर रोवत हैं बैठ का, खाना ही नहीं पाए। और चिमिरखिया तो जवन आई कहत बा कि हमका भौजी पूछबे ना करती। अच्छा बता, तोका तोर मेहरारू के ऊपर विश्वास नहीं बा? अरे विश्वास बा, लेकिन कुछ उन्नो के तोरे सामने का होत, ये हमें बताई दे बस तू। का हो सामने? का होत तोरे सामने? देखते ना तोरे भाई, सुना, तोरे भाई के कपड़ा तक हम धोई थी, यहाँ तक चड्ढी तक धोई थी उन्हें सबके, तब बड़ा बड़ा हो गया भैंसा भैंसा भरी। अरे हम 24 घंटा के ऊपर खाई ना पाओ, हम चला जाए तो तू का करत, उन्हन का करत, के देखा था? अच्छा, तो अब तोका तोरे मेहरी के ऊपर विश्वास ना है ना, तोरे भाई के ऊपर विश्वास हो गया है ना, तो ठीक बा ला, भाई के लेके रहा, मेहरी जात गया है, समझे ना? हम जाते नैहरे। नैहरे जाते? हाँ, जाते नैहरे। ई बार बियाह करे रहे तू, चार परानी के बने खियाए नहीं पाउबू, तो करबू का तू? अब कैसन खियाई? हाँ। तोहर माई बाबू निपुर गया रहे हैं। बस। ये सब इतना ही नान नान रहे, तबे सेवा सेवा था इतना कही दे। बस आ यहाँ सकले देखावे, कौनो काम ना होई तोसी। तो उन्हें सबके सेक पाल के, के बड़ा करे से? हम ही तो महतारी उन्हें बने ना, तोर महतारी बन के जाए बाद। अरे तो बड़वार भौजाई, यहू बेटवा के समान पाला उनके। अब कैसन बेटवा के समान पाली? इतना से इतना, इतना कह दे, पढ़ाई लिखाई इतना बड़ा कह दे, अब तो समझ में नहीं आवत है। अगर अब हम उनकर नाई कदर कर सकित ना, अब तोका भरोसा ना है ना, तो हम जाते नैहरे अपन लिहा करया, तो खुद ही पता चले। सुन पहले, ज्यादा बड़बड़ के ना बोल, हम केकर बात मानी, ओकर मानी, उन्हन का कि तोर मानी? तोहे जेकरे ऊपर विश्वास हो, एक बात माना, हमरे ऊपर विश्वास नहीं ना, हमार बात जिन माना, हम जाते नैहरे। वैसे भी हम हियाँ ना रहे का है, बहुत होई गया, समझा कि नहीं? के तोरे भाई के लिए झेले भाई, अच्छा उनके साथ करबो करो, सब पीछे बुराई करे। ए सुना, ज्यादा टिबिल टिबिल जिन करा, तोका हियाँ रहे के बा, या घरे का पूरा काम करे के पड़े, हमरे भाइन के सेवा करे के पड़े। ना टिबिल टिबिल करे, का कर, मरबा का? ले मारा। मारे के तो नहीं, तोका बहरियाए दे। तो हम जाबू तोरे साथे रहा ना चाहत वही नैहर में सरबू। हम नैहर में सर लेब चले, हाँ। लेकिन हम हियाँ ना रहा चाहत है, समझा? हाँ, देख ले तोहरे महतारी का। हाँ, का देख ले बा? 4 दिन में गरुआए लगबू। समझू कि नहीं? ढेर हमरा नैहर के ऊपर जिन चढ़ा, ना नटैया दाब देब ना निपुर जाबा तू। अच्छा, तोर इतनी बड़ी औकात? हाँ, बात है ये हमारा औकात। अबे तुम्हारा औकात कहाँ देखे? समझ गए, मतलब तू हमरे कपारे भतर चढ़ी होई गई यहाँ। खाली ना, अभी तोहरे सबके प्यार दिखावत रहे, आज तक तोहरे सबके साथे हम उस तरह से नहीं रिएक्ट करे जैसे करे के चाही। हाँ, जैसे तोहार माई नागिन यहाँ, वैसे तू नागिन यहाँ, डसबू ना। कहा तो नैहर के ऊपर जिन चढ़ा। नागिन तोहार माई नहीं। चढ़ा, का करबे तोहार माई तोहरे सबके पैदा करे रही, तब तू सब इतना लड़ता, समझे का? लड़ाता है, हम तो साथे नहीं रहेगा, समझे? हम आज के आज नैहरे जाते ही। जब तोहार भैया तोहार गत करी ना, तब तो हमारा एहसास जा, निकल, जा, अबहीं जा। अगर उल्टे पाँव अबहीं जा रहा है, जुबान खींच ले, निकल। हाँ, हाँ, अबहीं जात है, लेकिन एक बात याद रख लिया। हाँ। अगर तू उल्टे पाँव हमसे माफी मांगे ना आया, हमें माफी मांगे ना लिया आया, चले जाओ ना, गोजी उठाओ, पीट के धाई दे। तोहरे जैसे चार बिटिनी लिया ले भाई। तोहरे जैसे को बहुत मन से हाँ, जा, निकल ले, दिखाया जी। हाँ, यहाँ छाट छाट के बोल रही।